जौन पेपर टीटी के आउट करवाइस हो, वहके करम फाटि जाए, उके किरवा परि जाए। भगवान करे कब्बहू उके टीटी न पास हो, उके नौकरी न मिले, उके सातों विद्या नाश होइ जाए। सारे के घर मा खाना पानी नाटे, जौन टीटी के पेपर आउट करवाइस हो, सब लड़कन के जिंदगी मारिस, बर्बाद कइ दिहिस। अरे, अतरी मेहनत कइ के लड़के सब पढ़िन रहा और टीटी दे गए रहे, रात भर ठंडी में मरे रहे। उके करम फाट जाए, उके किरवा परि जाए, जौन सार टीटी के पेपर आउट करवाइस होए। भगवान करे उके सब कुछ नष्ट होइ जाए, जिंदगी उके खराब होइ जाए। सारे के जौन टीटी के पेपर आउट करवाइस होए, मारिस सार सबके भविष्य खराब कइ दिहिस। पैसो खर्च भवा, हमार लोगन अतना मेहनत कइ के पढ़ा गा, और सार टीटी के पेपर आउट करवाई दिहिस, मारिस सबके जिंदगी खराब कइ दिहिस। जौन आउट करवाइस ओके किरवा परि जाए सारे के।